हाँ भैया, राम राम। सब केहू देखा खूब। भूखी है माई? और का भूखी हवे? सब पानी पियत ही, हम संझा के पानी पियब। बतावा ले। और का? हमरे सबके भैया, अरे भार बारा रहत ऐसे जान ले। भूखा रहा तो हाली हाली खाए के न चाही। हाँ, सही है। भैया। माई अब तरई देख के तब पानी पी। हाँ, तब पानी पिए। चला ठीक है माई, हम तो भूखिए बर्दाश्त ही ना कर पाइत रे माई। अरे, जब भूखा रहा तो बर्दाश्त कर सकत ना हो। हाँ, सही कहत है। अम्मा, तू काहे परेशान होत रहत है? अरे, धरा रहन, हम कह रहे कि नोच दे। नहीं, रहे जा, तू खाना से मतलब रखा करा, बस हम सब कह के तोका देब समय से। ठीक है, ठीक। फालतू थका। अरे, हम कहे लावा रच के तोड़ ली, बैठी यही, बैठी। हाथ होत पिराए लागे, गोड़ ओड़ तो का होए? नाही पिराए, नहीं कुछ, अबे इतना ना आया। चला तू, हम कह देबे, चला, तोका खाना समय से मिले बस। चला ठीक है, हमका समय से खाना चाहिए। कहाँ हम का करती नहीं, यही तो बैठी रही, हमके लावा रच के तोड़ ले। नहीं, तू काम एको जिन करा करा, हम के था बरे ही। जो लड़िका बच्चा है, कोनो जरूरी है कि अम्मा काम करें? नहीं, सही है। हाँ, तो काम जिन करा। तो का करी? हाँ? का करी? चला आराम करा। चली पहुड़ी? हाँ, आराम करा, चला। चलो ठीक है, चल ठीक है। फालतू परेशान होत रहत हूँ। चला। बैठा अम्मा, तू परेशान जिन हुआ करा। चलो ठीक है, बैठा। हाँ, बैठा। गोड़ हाथ पिराए लागे, बताई थे तब का हुआ? अरे, जनी कितना मया था, देखा था, इतनी बेरिया से लाई बैठा दिस, कहा दिया, "अब बैठा अम्मा, कुछ करा जिन।" का जनी कितना मया था, इतनी सीधी है ये। इनका कही थी कि आ गई अम्मा, लावा नींद दे तनी के। अरे रहा दे भैया, पिरात नहीं है, जा तुहूँ तनिक आराम कर लिया। नहीं अम्मा, तू जनतू नहीं, हम नहीं जा। पिराए लागे, मान लिया एडवांस में मीन they, कल पिराए तो। नाही पिराए ना, देखत जा तू पाखी से खुदे बाटू। नाही अम्मा, तोरे आशीर्वाद से हमरे ई हड्डिया में बड़ा ताकत बाटइ। हाँ, ताकत है ये, हम ला रहा दे, मैं जानती है। नाही, मीन जा, दे तो। रहा दे, जा, तनिक आराम कर लिया। नाही अम्मा रे, मीजत ही, मीजत। रहा दे, ला मीजत जा, मीन they, भगवान करे। हमारे केस पतोह सब मिले, नजर न लाग जाए, केहू के नजर उतार। हाँ अम्मा, सही यार, नजर न लाग जाई है, मोह सोचे। ऐसे, ऐसे बहुत मनई देखत रहा। हाँ। ज्यादा, ज्यादा ओकरा जिन करा, नहीं तो सही आराम है, पड़ोसे मनई ढेर देखत रहा। हाँ, का हो भौजी, ई सुख छोड़ के परान कहाँ जाई है? अरे भैया, माँ पतोहिए बड़ी नीक ही है, देखा हाँ। ना कुछ काम करे दे, दिन भर नीचे रहा। अरे इतना कहाँ सुख पउबू और? हाँ, बहुत नीक पतोह ना, पाई। ना, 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 बिल्कुल करवाए रहा। एक दिन ऐसा है ना, जौन मिजाई मीन देई है। अच्छा, ई बतावा, छोड़ा, ई बतावा कि मान ला पतोहिया ना, जब तोहार नैहरे चली जाए, तो कैसे करबू? अरे ना, आई पतोहिया, माँ बहुत मया छोड़ के जाबे ना हाँ, करी। तो आदत खराब कई देती है तोहार। फिर जब बनवे खियावे के होए, का करबू? नाही, ऐसे जिन कहा, माँ पतोह बहुत नीक है। अरे, हम ई ना कहत ही खराब है, मान ले आज है, मीजत है, जब तोहार सुखे में बीतत है, बढ़िया तोहार का है। बात और मारत है, जब नैहरवा जाए, तब लखबू फिर ऐसे। इतना जिन, ना जाए। इतना जिन सुकुवार बन जा। का छोटकऊ फालतू बोलत है, इतनी अच्छी अम्मे हमरे बाटिन कि हम इनका छोड़ के नैहरे जाबे न करब। अरे, उ तो तोहरे ना ढेर जने के देखे यही। नैहरे जइहें कि न जइहें, मान ला कौनो गाड़ अवसान पर जाबू ना। अरे, उ जमाना में पतोहू हमार ना आया है। हाँ। जा तू अब ढेर हमका झगड़ा जी लगावा। झगड़ा ना लगावत ही। हाँ। कुछ तनी दुआर सुआर बहारे जा, चले फूने जा, नहीं ढेर सुकुवार जिन बना, हमार कहे के मतलब ई बा। हमका लागत है तोका होत है तकलीफ। नहीं, नहीं, जुल्फी कटावा, फिर हमका का, हम चलते हैं। हाँ, जा तू। ऐसे ले आए पतोहिया बर्तन दिहिस मजाई हो। का हो बेटवा? हाँ काका। कहाँ से जात है? अरे ये देखत ही तो जब से आया बा तोका भून देहे बा। का करबे, अभी कलयुग चरम सीमा पर है बेटवा। अरे भूंजी तो भूंजी, देखे नहीं निकोलू दे। ना करी त का करी? नहीं, नहीं, ठीक है, अपन गया करते यहाँ। का करबे, अब तोहार सबके मेहरारू नए जमाना के, ना करी तो का करी, मार खाई। जब तो रोके है, इतना बड़ा मुँह बाए रहा, दहेज वाली पतोह चाही, दहेज वाली पतोह चाही। आज बंदूकिया हुलत ये है ना। का करी बेटवा, का केहू के माथे पे लिखा है। ठीक है काका। चलते ही। चला काका, बुढ़ाई ना नहू आपन गया करता है। बतावा, इनका काव कहा है? हाँ अम्मा, देखत ही ऐसे आवत ही एक एक जने बन के। हाँ, कहत हाँ सुकुआर जी। हम अम्मा केउ सुनबे न करबे। हाँ, केउ ऐसे करू जी, नहीं तो रहे दे, जा सोहता जा सही जा, तो हाथ पिरा लागे, बहुत बहुत कमजोर। मुड़वा मिंदी अम्मी। नहीं रहे दे, देखत या तू खुदे पातर के है, जा तनी खावे, हाँ? आराम कर लिया। अच्छा, अच्छा, हाँ, जा, जा रच के भाई जी तनी सेवा वेवा कर दी। ठीक है, ठीक। हाँ। माँ पतोहिया बहुत अच्छी है, भगवान करे ऐसे सबको पतोह मिले। इस इतना टाइम होइ गया, ई बुढ़वा बर्तन माजे का भेजे, अबे एके चाय नहीं बन के आए। और बिना चाय के मारा ऐसे जान ला मूड़ पिरात है। ए बुढ़े, बुढ़े, तो बुढ़वा सुनत नहीं एक अखरे में, बहिर होइ जात बा दिन के दिन। का भा दुलहिन? अरे चहिया बनी बुढ़े? चाय बनइया, हमरे ताप है चाय बनवे के। अब बर्तन धो ले, चूल्हा सहित के चाय बनावा, नहीं हमरे चाय पचे ना। चूल्हो सैती? तब का, का हम करब? ना करब त रुका, हम बतावत ही कैसे करा जाए। भगवान कहाँ है हमार पतोह, सबका पतोह दे भगवान। हमरे पतोहिया के एक आध भगवान लड़किया उड़किया दे देते, बहुत अच्छा रहत। भोले बाबा। बनउबे चाय कि ना बनउबे? बने ना, हम ना। एमू लखा बुढ़े करबे कि ना करबे? करबे दुलहिन। हाँ, जल्दी चाय बनावा। छान छाना बिगड़े तोहरो मिजाज भौजी, रंगदार भौजी। भौजी, कहाँ बंदूकिया हुले जाती है? अरे, ई बुढ़ौना कुड़ावे का है, चाय साय टाइम से बने के नहीं देता है। रंगबाजी तो हमार है ये बा। गोड़वा मारा जाना, बैठ जाए और। गोड़वा ना मारब, सीधा इनका उड़ाए देब कि तो टाइम टाइम से चाय वाय बने के ले। हाँ, जल्दी से ले आवा। एक चीज नहीं, मार देब, चला जाए, जैसे कुकुरे बिलारी उड़ाए देब ना। भौजी, ए भौजी, जाए दे वो जइहें। हाँ। एक चीज है। हाँ। दबदबा तोहार रहा ना, दबदबा हइयो है। हाँ, दबदबा रहेगा भी। रहे ना? और का? गजब एक चीज जान ला, पूरे गौना वाले आज कोटेदार मिले रहे। अच्छा। कहेन भैया, सबके यूनिट कट जाए, हाँ। लेकिन उनके यूनिट काटा ना, बंदूक लेके आवत हैं। तू पूरे गौना वाले डरवाए डाया भौजी। अरे, वही जमाना चलत बा। तो मतलब रंगबाजी बराबर है, हाँ, चरम पे। रंगबाजी एकदम ही है। नहीं डरावे नहीं करते नी बुढ़वा सुढ़वा। हमको लगता है कि निपुरिन जइहें इतना खटाए रहती है। हाँ, करावे पड़बे करे। चली देखी नहीं फिर बैठ गया। अरे वो बहुत उजाला गाजर बरधा हो एक एक बराबर। इहे दिन देखे का है, भगवान करे इस पतोह केहू के मिले न, केहू के न मिले भगवान। हमका जौन करे के है, बदा है करत ही, इस केहू के देहा जिन भगवान पतोह। और ये चूल्हा सैंत देहे, चली इनका बनई, खियाई। भगवान, ये तकलीफे तो मौती दे देते तब वो ठीक रहा है। खाना बनवे के उमर है, खाना बनई, चाय बनई, इनका चाय पियाई हम। अपना तो बैठ गए यहाँ, हुकुम चलावत यहाँ। यही बरे कही थे भगवान, बड़वारे घरे शादी जिन कराया, अपने जोड़ मेड़ के रहा तो ठीक है, नहीं ये सब कैसे झंखत पड़े। बने देत है चाय साहब, अब यही कुकरे में बने देत है चाय, एम धई देब दाली चुर जाए, नहीं के हमरे पान नहीं माजे करे तमइन का है। आपन एक रहें जहिया चायो बन जाए, यही खाना बने देबे। चल, है दे यही। गजब इहमें दम बाटे। ले दुलहिन, चाय पी ले। नंबर एक के चाय बनाए ही, चाय क्यों बने ना, पी ले जब तक आई। ए बुढ़वा, ए बुढ़वा, एमू सुन। देखा था, हाँ? का भा दुलहिन? एमे का डाइ बनाए है? एमा चीनी डाए ही। अरे वही नमक के डिब्बा रहन, चीनी चाय पत्ती डाए ही। ई जैसे नीमक तेल लागत है। एक हम पिए, तो मन कहत है डाँट दी ही लागे। बताई? दूसर बनाइ के लावा हमका। एहमे बहुत ताकत है, ये है। ऐसी कोटेदार हरे डेराई जात ही। 20 किलो राशन दे के बजाय देत ही 25 किलो। चली देखी न बने त आज एका उड़ा दे, बुढ़वा से फुर्सत मिल जाए, करब हमहीं।